हमार मन नैहर में लगा रहता है, लगा रहता है हो, लगा रहता है। हमार मन नैहर में लगा रहता है। आजकल के देवरानिन कई हाल मत पूछा, आजकल के देवरानिन कई हाल मत पूछा। हमेशा मन अलगाने में लगा रहता है, अलग होने में मन लगा रहता है। हमार मन नैहर में लगा रहता है। आजकल के ननदिन कई हाल मत पूछा, हाँ, आजकल के ननदिन कई हाल मत पूछा, हाल मत पूछा हो, हाल मत पूछा। कर मन ससुरे में लगा रहता है, कर मन ससुरे में लगा रहता है। हमार मन नैहर में लगा रहता है, हमार मन नैहर में लगा रहता है। आजकल के सासू कई हाल मत पूछा, हाल मत पूछा हो, हाल मत पूछा। हमेशा मन झगड़ा में लगा रहता है, हमेशा मन झगड़ा में लगा रहता है। मोटका, तू बैठ के गौनई गावत अहा हियाँ, खाना बनावत अहा? आही रे मोरी मैया, बुढ़िया आइ गए का जाना। चूल्हा के तरे पानी परा बाय, बैठ के गौनई गावत अहा मोटकाओ। अब्बा तो 12 बजे ले खबवै नाय बनी होत तोहार। जरा जाए, गावे के चक्कर में भुलाइ गएन चूल्हवै बारे का। ए चूल्हा लइके बैठी रहियो, और दूसर टहली नाय करे के बा, यही दिन बिताए दिया। आइ गयो बूढ़ा, आइ गयो खरी खोटी सुनावे। घरिन जाती तो हमार और जियरा एकताइ जात है हियाँ से। भाई तहार भसड़े सुनत सुनत जीव अघाइ जात है। हाँ बूढ़ा, इतना जोर जाड़ होत बा, का करी? चली हर नाधी। पूरा तो बैठी रही तब तब बारे बहिरे। तीन यहाँ बहिनी कैसे जोर जाड़ा होत बाय। तबले नीक के घाम वाम ना निकल जाए, तबले कौन टहल करे यही जाड़ा में। हाँ मोटका, तोहरे मारी जूड़ी पकड़ लियत बियाय। हो जवानी तोहार। तो बोली ना बूढ़ा, एका बता दिया थई, हाँ नहीं तो। तो जाए के बाबा ला जबरा जाई में चुपचाप, अब बनायु खायु। ए जुड़ जुड़ पानी रहा था, कौनो खान जीव पढ़ कई के माजी, सैती। नौखई नहाई, के मारा तपबा न करी कि बैठ के धीरे धीरे बनाई वैसे तापा करी। बनावा मोटका बनावा, दिन भर बनावा यहीं बैठ के। मैं बुढ़वा चला जाए खेते, त बनाई के खाए लिहु तुही। नाय कि तियारज से बनाई दिए, खाए पी के सब बहिरी आए, अपने अपने टहली। ए, यही सितिया में के मारी लड़िया ढकेले जात बा, भी नौखवै। मोटका जेका टहली करे के बा, उ घामे औ सीती लखे कि अपन टहली देखे। अरे खान सब सुकुवार नाय ना, राजा दई के बिटिया भई हैं, भतारा काटो। टपाट बनाई के बुढ़ऊ के दिया खाए, जाए के बा खेते वनका। खाई बलाए के लइके आओ बुढ़ऊ का, परसा हाली हाली। जा बुढ़ियो भतार काटो, तू मूड अपसेट कई दियो हमार। या बहिनी, नैहरे में रहन, मजे से तपता तापती रहन बैठ के, ने मजे खाना पीना बनावती रहन, गावत बजावती रहन, त गौनइयो गाउब दुलभ होई गवा बा। तबहा आई, सुनाई के चली गई चार ठू। खानवा त बनाई ले हई बहिनी, मुला अचिया के आगवा से हटाइन का नाय मना कहत बा। कमारा बैठी हई, अब बुढ़िया जानती बा कि भाई खबवई नाय बने भाई। की जिज्जी, हे बड़की जिज्जी। अब के फाट परा दादा। का हुआ बहिनी? ए बड़की जिज्जी, हम हवाई दखिनहा, दखिनहा। अच्छा, आ दखिनही, आ खुला बा दरवाजा। ए जिज्जी, ललकाओ हई, ललकाओ। ए तो चली आवा बहिनी दोनों जनी। आवा बहिनी, कैसे यही जुनिया बहिरी आए परिउ। ए बड़की जिज्जी, अबहीं तू खबवै नाय बनाई भाईउ। तो खाना बनाई के मांज सैंत के कुल फिट कई दिहन। ए चुप रह तू ललकाओ भतार काटाओ। एबे बुढ़िया सुने त और चार गारी पाउब हम। ए नहीं तो आ जाथू। हे बड़की जिज्जी, धानिन के पतैया न देखे चलबू? अरे हाँ रे दखिनाही, दुलहिनिया देखे चले का बाय। अरे जाए, हम तो भुलाइन गए रहन। हमारा जिज्जी, हमरे सब जल्दी जल्दी कुली टहली कई लिहन है। तो बहिनी हमारा खाना वाना बनी गवा बा। मुला तो अबहीं बूढ़ा बुढ़ऊ खाए ना आए हैं। तो बुढ़ऊ खाए लेइहैं तो फिर हम खाबे, तो वही लागे माजब धोब। जिज्जी चला पहले दुलहिनिया देखी आवा जाए, तब वही लागे आयो तो जौन करे खोए करियो। हाँ रे दखिनाही, इहो सही कहत है। ए चला बड़की जिज्जी देख के आई, बड़ा बखान सुनत है उनके पतोहिया के। हाँ जिज्जी जाना बड़ी सहरउआ पतोह लाए हैं। अच्छा जिज्जी चला देखा जाए तो प्रधानिन के पतोहिया कैसे बा है। हाँ चला देखी आवा जाए, मुला तो मुँह देखा वो तो ले चले के परे। हाँ जिज्जी ले लिया जौन खरीदे हुआ दे की तय। तो कुछ खरीदे ना है रे दखिनाही, दिए की ताई। बड़की जिज्जी, गए रहन अपन नैहरवा तो पाए रहन एक ठो बिछुआ, हमार भौजी दे रहिन, वह धरे है, चलत है वह दे देबे, 11 ठो रुपया। हाँ बहिनी, प्रधानिन का बात या तिनची गंभीरे सामान तो देइन का परे। हाँ जिज्जी, प्रधानी जबर हइये है, अपने सब दिहे रहा जाए तो मिले बढ़िया करिए रे। बोला हम काव दी रे दखिनाही? हम तो जिज्जी एक ठो पायल धरे है पातर के, खरीदे रहन 2000 के, वह चलत है दे दियब। इनी हम काव दी, हम तो न पायलवै धरे है न बिछुअवै धरे है। हाँ, याद आवा, याद आवा। हाँ, याद आवा जीजी, का? ये दखिनाही, गई रहन नैहरवा तो एक ठो लहंगा साड़ी दे रही हमार भौजी, वही धरे है। खाली एक्कै दाई पहिरे है, वही करवा चौथिया में के पूजा उजा कई के वैसे धई दे रहन लपेट के, चलत है वही दई दियब। बहिनी, जौने डिब्बा में आए रहा, वही डिब्बा में ऐसे पैक कई के धई दे है, जनात नाई कि केउ पहिरे रहा। हाँ जीजी, तब तुहे जौन दिए के बा दई दिया और चला हाली से। चला बहिनी, चली प्रधानिन के दुलहिन देखी आवा जाए। ए तिनची तगड़े मिठाई उठाई मिले जाई, ले आई। तो चला साड़ी वाड़ी पहिर लिया जाए नई नई। हाँ, ना चार ठो मनई हुए होइहैं बहिरे बहिरे का तो कहिहैं, हे इनके सबके आई गई। हाँ जीजी, सही कहती है, चला फिर पहिर लिया जाए। चलो, चलो। अरे प्रधानी, घरा तो बड़ा झक्कास बनवाए है। हाँ जीजी, हाँ, बस गाँव वालन के मेहरबानी बा। हाँ? हाँ, सही कहती है। शुक्र मनावा कि गाँव वाले जिताए दिहिन, नाहीं तो माछी मारत रहा कुल घरे बैठ के माछी। चुप रहा तू ललका है, नहीं तो बस सुनी लेइहैं तो हो। सुनी ना लियती ललका जीजी, हम डेराइत नाहीं केहू का। का करिहैं सुन के हमार? बात करिहैं कॉलोनी वाले ने पौबे रहब तो ना देइहैं। तो दौरावत यहाँ 2 साल से, कौन कही दई दिहिन। चुप रहा तू दखिना हो। बलावा प्रधानी, बलावा, दुल्हनिया देख ली जाई हमरे सब। हाँ, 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 काहे नाय? दुल्हनिया देखे आए हो तो देखौबे करब। स्वीटी बेटा, एक ई कावा बहिनी, सब दुल्हनिया कह के बलावत, ये तो स्वीटी स्वीटी करती हैं। अरे स्वीटी, क्या कर रही हो? ये मम्मी भी ना सुबह सुबह दिमाग खराब कर देती हैं। क्या हुआ मम्मी जी, चिल्ला रही हो? आही रे मोरी मैया, सुने रे दखिनाही। हाँ बड़की जीजी, जराई जाए, कलिया आइन, आज इतना जोर जोर चिल्लाती हैं। अरे हमरे सबका एक दुई पठौनी चली आइन, तबले केउ बोली नाहीं सुने रहा। अरे स्वीटी बेटा, बाहर आ जाओ, कुछ लोग देखने आई हैं तुमको। अरे मोरी मैया, पतोहिया के बोलते तो प्रधानिन के मुँह गिरी गवा। रे जीजी जैसे भीगी बिलारी बनी गई। चुप रहा बहिनी, बड़े बड़े घर का यह दशा रहत है। आ जाओ बेटा, बाहर आ जाओ थोड़ी देर के लिए। अरे प्रधानी, का करती है यही जुनिया दादा कोठरिया में? अरे आ जाओ बेटा बाहर थोड़ी देर के लिए, फिर चली जाना। हाँ मम्मी, अभी मैं सो रही हूँ, क्यों परेशान कर रही हो? अरे मोरी बहिनी, 10 बजती बा, 10 बजे सोवती बा तोहार पतोहिया। हो देखा, हमरे सब खाना पीना बनाई लिहन, मांजी सैंत लिहन, अबहीं तोहार पतोह सोवती नहीं है दादा, अब खाना वाना बनाई है। अरे बहिनी, 10 बजे ले सोए को का आदत ही बा, 10 बजे के बाद उठत है। तो बहिनी, 10 बजे उठिहैं तो कब नहाइहैं, कब पूजा पाठ करिहैं, कब खाना पीना बनइहैं? खाना पीना तो हम बनायन बहिनी। अही रे मोरी मैया, पतोहू के रहते अपना खाना बनावत हू? अरे बहिनी, अबहीं नाय जानती खाना वाना बनावे, तो अपन हम बनाए दी थी, धीरे धीरे सीखी जाए। बहिनी, बलाई दिया पतोहिया का, देख ली एक नजर। अपन ये जौन नेग चार लाए है, मुँह देखावा, देखावा दे दी। हाँ, जाई अपने अपने घरे। ए स्वीटी बेटा, आ जाओ बाहर, देखो आंटी लोग तुम्हारे लिए गिफ्ट लाई हैं, उसे तो ले लो। ये बुढ़िया ना, मन करता है इसका गला ही दबा दूं। बस क्वाई क्वाई करती रहती है। हाँ? आ रही हो, आ रही हूँ, चिल्लाओ मत। अरे प्रधानी, नकतुआवा ना बहिनी, आवे दिया, साड़ी वाड़ी ठीक करती होए। हाँ जीजी, घूघुट उघुट काढ़ती होए, देरी न लागे। अरे बहुतिन नहीं, हमरे सबसे कवन सरम, का हमरे सब मनसेधू होई? हेलो आंटी लोग। हेलो बहिनी, हेलो। Hello, hello. What? चाट, चाट खाई थी बहिनी, खाई थी। मुला दुल्हनिया पहले दिखाई दे, तब लागे चाट वाट खवायु। What this chaat? अरे भाग तू बहिनी, का जानी का अंग्रेजी में गिटिर पिटिर बोलत या, हमरे समझाइन में ना आवत बा। हाँ? लावा दुल्हनिया देखी जाई अपने घरे। ए नहीं तो। ए प्रधानी, बुलाउतू काहे ना दुल्हनिया? अरे बहिनी, इहै तो हुआ दुल्हनिया। ओही रे मोरी मैया, ई दुल्हन हुए? नहीं, इहै हुआ तोहार पतोहिया? हाँ बहिनी, इहै हुए। ए फूका पराई जाए बहिनी, ये दुल्हन हुए दादा। हम तो कही जीजी, बढ़िया लहंगा वहंगा पहिर के अइहैं, 10,000, 5,000 वाला। का तो शर्मात। तवन ये तो चड्ढा बंडी पहिरे हैं बहिनी। अच्छा लिया बहिनी, देख तो लिया बाई कि हम तुहका हना जवन लाए है तवन लाई लिया। हाँ, जींस वूंस नाई लाए है, ये साड़ी वाड़ी ले आए है। ये साड़ी वाड़ी मैं नहीं पहनती, ले जाओ किसी भिखारी को दे देना बाहर। बड़ी आई साड़ी लेके। आही रे मोरी मैया, न जाती। और ओ मम्मी जी, कैसे कैसे लोगों को बुला लेती हो, देहाती गंवार। मेरा पूरा मूड अपसेट हो गया। अरे मोरी बहिनी, लिया ले बहिनी, प्रधानिन क इहै औकात बिया। लागत बा बेइज्जती होइ जाए का इनके सब जनी के सामने? इनके सबके सामने बेइज्जती होइ जाए, बड़ा गड़बड़ होए। कुछ तो करे के पड़े। बेटी, तुमको बोलने की तमीज नहीं है? ऐसे बात की जाती है गांव की महिलाओं से? हाँ? अबहीं के देखाई बूढ़ा वाली पावर। भैया का अकिल ठिकाने लाग जाए अब। ये वो खूसट बुढ़िया, है ना, मुझे ज्यादा ज्ञान मत सिखाओ। जाओ किचन में मेरे लिए एक चाय बना के लेके आओ। मेरा पूरा मूड अपसेट हो गया इन लोगों को देख के। हाँ? और हाँ, आइंदा मुझसे अकड़ की बात मत करना, वरना जानती हो? सासू तुम बोलो ना कड़वे बोल, नहीं तो मैं भी बोलूंगी। अकड़ के मुझसे बोलोगी, अकड़ के मुझसे बोलोगी तो गाली मैं भी दे दूंगी। अकड़ के मुझसे बोलोगी तो गाली मैं भी दे दूंगी, समझी? अरे मोरी मैया रे मैया रे, मोरे बापा रे बापा। अरे वाह रे कलजुग, वाह रे कलजुग के पतोह। अरे का कहती है बड़की जिज्जी, इनका तो देख के जीव जुड़ाई गवा। अरे मोरे बहिनी, हम तो जिंदगी में पहली बार ऐसे पतोह देखत हई। ए उठी रे दखिनाही, उठ चल भाग हियां से, होई गा दुलहिन देखाई। आई रे मोरी मैया, अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी तो बेहोश होई गई। हाँ?